मेरे प्रिय प्रिय भाइयों, बहनों एवं प्यारे प्यारे दोस्तों, आप लोगों को सूचित किया जाता है कि आप लोगों के गांव में प्रधान जी के द्वारा इस कुश्ती के दंगल का आयोजन किया गया है और इस आयोजन का इनाम जो है वो प्रधान जी के ओर से, हमारे ग्राम सभा के प्रधान जी के ओर से 51,000 रुपये का है। जीतने वाले को, जीतने वाले पहलवान को 51,000 रुपये हमारे प्रधान जी के द्वारा दिया जाएगा। आप सभी लोगों से निवेदन है कि आप सभी लोग शांति का परिचय देते हुए इस कुश्ती के महामुकाबले का आनंद लें और कार्यक्रम को सफल बनाएं। हम कलुआ आप सभी का आभार प्रकट करते हैं। आप सभी से आशा है कि आप लोग शांति का परिचय देंगे और मुकाबले को सफल बनाएंगे। जय भारत माता की। चलिए, मुकाबले का शुरुआत होने जा रहा है। अरे कलुआ, नउआ नाई बोले त कि के के लड़ाई जात है, बोल दे नउआ ई। हाँ, तो मेरे प्रिय प्रिय भाइयों एवं बहनों, जो बाईं ओर खड़ी हैं, नीले छाले में, मोटे बदन में, बड़ी बड़ी आँखों वाली, मोटे से बड़े से चेहरे वाली और बालों में अपने गट्ठी लगाए हुए, वो है मेरी मम्मी, मोटका जिज्जी। और उसी के दूसरी क्रम में उनके सामने है इस मुकाबले में गुलछर्रा पहलवान, गुलछर्रा पहलवान, जिला बदायूं, सिद्धार्थनगर। और वो भी एक माने जाने पहलवान है और मेरी मम्मी भी एक माने जाने पहलवान है। चलिए, अब आगे आप लोग मुकाबले का आनंद लीजिए। हाँ। बहिनी तो टस से मस नाई हुवत है हो। लगाओ हरिमियऊ, जितना जांगर तुहें तोहरे हुए, लगाए देव आज, हमसे तू पंगा लेबो। लगा ले, लगा ले बच्चा, तोहरे जितना जांगर हुए लगा ले पूरे देहिया के आपन। खाली हमरे तो एक हथवा के टक्कर नाई ले पइबो, जानो कि नाई? मेरी मम्मी के आगे गुलछर्रा पहलवान का दम ढीला होता हुआ। का हाल है लल्लू? लल्लू, का हाल है? अरे बाप रे बाप, ये तो फिर उठ पड़ा भैया। हमसे पंगा ले हैं भैया, हमसे, मोटका जिज्जी। उठ जा जिज्जी, उठ जा जल्दी से, उठ जा। अरे का बताई ललकी ते आउर, यहाँ हुमस नाई जाते ते कहती उठ जा, उठ जा। पता नहीं कौनी मेर पटक दिहिस पहलवनवा दादा। अरे राम हो। दहिजरी पुतऊ, ले ले तू। ये बड़की जिज्जी, ये छतिया पर कूद के चढ़ ले, हुमुक दे, हुमुक दे। अरे, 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 मार डारी नस काटा। हे ललका, हे दखिना, मार डारी दादा, नहीं के करे यहाँ, तोड़ डारे। अब का करी दादा, रे दादा, मार डारी दहिजरा पूत। रे नस काटा पटक दिए मेरी के दादा। हे ललका, उठा दे। हमरे छतिया प चढ़बो, हमरे छतिया प चढ़बो, रुक जाओ। ए! मार कलुआ, मार! ए कलुआ, ए कलुआ, मार रे, भिड़ जा, भिड़ जा, भिड़ जा, हे दादा। ए, हमरे मम्मी का छोड़, छोड़ दे हमरे मम्मी के यहाँ, छोड़ दे, ए कलुआ, छोड़ दे, मार, बजरा कटे, जबान मर जाबे से, ए कमीनवा, छोड़ दे, छोड़ दे हमरे मम्मी का। उठ जा, उठ जा दीदी, जल्दी से उठ जा, उठ जा। अरे ये ललकी ये, लागत है हड्डिया वड्डिया कुल टूट गए। कर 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 बोलत है दादा, पता नहीं कौनी मेर पटकिस मार डारी ददई। अब कब्बो नहीं लड़बे हम प्रधान पहलवानी दादा। पहलवानी लड़े आ रही, पहलवानी, बल्कि पहलवानी लड़े आ रही। पटक दी पहलवान निकल आता है, और लड़ो पहलवानी बल्कि अम्मा, और लड़ो। कहन कि ना लड़ो, ना लड़ो मम्मी, लेकिन मानी ना ये, आ रही पहलवानी लड़े। चलो, चलो, अब आ गया मजा ना, अब चलो भोगो, लियो, चलो खटिया पे लेटो। 6 महीना लेती रहबो तब जब सही होई। जल्दी से उठ जा हे जिज्जी, हे बड़की जिज्जी, जल्दी से उठ जा, ना तो खुनवा जाम जाई, खुनवा। उठ, उठ, उठ। हाँ हमार जिज्जी, देर ना लगाओ, उठ परो जल्दी से, नहीं सही खुनवा तहार जाम जाई। मिल गए, तोहरे जीव का शांति मिल गए। बड़ी चली ही पहलवानी लड़े, हो गए ना, पहलवान बनी गए। चलो। तो तो मेरे प्रिय भाइयों एवं बहनों, आज की पहलवानी को यहीं रोका जा रहा है, क्योंकि मेरी बड़की मम्मी ज्यादा चोट खा गई हैं और इनको अभी अस्पताल ले जाया जा रहा है भर्ती करवाने के लिए। जब ठीक होकर आएंगी तो ये पहलवानी दोबारा करवाया जाएगा। तब तक के लिए आप लोग अपने अपने घर को जाएं। जय हिंद।